आहा, बहुत बढ़िया महकत बाय। देखी तो का बनावत है हमार बड़की जीजी। लागत बा बड़की जीजी है ना, कहूँ बहिरे गए हैं का? हे भगवान, हम तो अलगे होइके बहुत पछतात है। जब से हम अलगे होइ गए, तब से हमार बड़की जीजी नया नया आइटम रोजे रोजे बनावत हिन। अरे बहिनी, कलिहे देखे ननका बिटियावा चाउमीन और पास्ता खाती रही। आ हम अपने ढकेलुआ के जवन बाय नून भात खवावती है। कहाँ हमार बड़की जीजी नीक नीक आइटम बनाए बनाए खाती हैं, अपने गदहरा खवावती हैं। कहाँ हमरे कुछ है ये नहीं ना। हे भगवान, का करी हम? हाँ? का हो हमार देवरानी, का भवा? हाँ? अरे जीजी, का हो देवरानी, मुँह में पानी आएगा का हमार खानवा देखी के? चाउमीन पास्ता देखी के? हाँ? का हमरे घर में का भस झाँक दे रही हो? ये लखा बड़की जीजी, तुमका ना झाँकत है, हाँ, ये का जान लियो। अरे हमका ना झाँकत है तो हमार घर तो झाँकत है। अब तो अपने दू जनी अलगे बिलगा होइ गए है, तब का हमरे घर में झाँके आया है? ये लखा बड़की जीजी, हम तोहरे घर में ना झाँकत रहन, हम तो कोयर कटी मशीनिया झाँके आए रहे। कैसे मशीनिया झाँके आए रहे हो तू? जब एक मारे त ना कही हो देखे आवत रही मशीनिया, आज कैसे मशीनिया झाँके आए रहे हो? ये लखा ललका, आज के बाद हमरे घर में झाँके झूके ना आवे का हम बताए देती है। हाँ, तहार नजर बहुत खराब बा। परसों जब हमरे कलुआ वही छते पे चाउमीन खात रहा, त टनुआई दे रहे, ओका पेट जरत बा, कम से कम 3-4 दिन होई गवा। इतना सुई, इतना दवाई करवा डारेन अपने कलुआ का, मुला वहीं तक ठिकान नहीं ना। हाँ? कल गए रहन कालीचरण के टोना झरावा, त उहे बतावत रहे कालीचरण की बहुत जोर टोना लाग गवा बा हमरे कलुआ के। हाँ? और टोना केहू आना नहीं लगाए बा, टोना तुहिन लगाया, तुहिन झाँकत रहे हमरे कलुआ का। हाँ? हे लखा जीजी, एक बात हमहू बताए देती, हम तोका टोना टटका करे वाली लागती है? टोना टटका तो तू करे, तहार माई करे, हम का करे करी टोना टटका केहू के ऊपर? हाँ, नहीं हम लगाए रहन टोना अपने कलुआ के ऊपर। हम का जानी के लगाए रहे टोना सोना, तू लगाए रहे कि तहार माई लगाए रहे, तू जाना। करे ललकी, तोरे बोले का ढंग नहीं ना, छोट बड़े से कैसे बोला जात है, कैसे बात करा जात है। तहार माई यह सिखा के पठाए हैं तू, हैं? अरे तोहार माई तो बड़ा नीक सिखाए हैं तू का। कहत है ललकी, हमरे माई बाप के ऊपर न जाए का, हम बताई देती है। का बताई देती है, काहे ना जाब तोहरे माई बाप के ऊपर? जब तू हमरे माई कहबू तो हम ना कहब? कहत है एक पैसा के ढंग से हुर ना, ना तोहरे कि एक पैसा के ढंग से हुर हुए। अरे हाँ, हाँ, चला मटका, हमें कौनो जरूरत नहीं ना जानियो। तू अपन ढंग से हुर अपने लगे रखे रहा, हमें ना चाहिए ढंग से हुर। रखे ना रहा अपने लगे, का तू का बाँटब हम? हाँ, हाँ, रखे रहा अपन ढंग से हुर अपने लगे, हमें ना चाहिए, ज्यादा ज्ञान ना दिया हमें। हाँ, हाँ, तो के ज्ञाने दियत बा तू है। अच्छा, तो हमें ई बतावा, हमरे घर में झाँका के तू का आए रही हो? हे लखा जीजी, हम चाहे जवन झाँकी, तू से कवन मतलब? काहे आज कुछ बनाए ना यहाँ का? हमार खाना वाला खाए आए रही हो। यह तो झाँकत रही हो, हमार बड़की जीजी का बनाए है, का ना? तू ना बनाए यहाँ कुछ का? तू से कवन मतलब? हमरे घर चाहे कुछ बना हुआ चाहे ना, का करबू जान के? का करे हम तुमसे बताई? अरे ललका, हम खाई ताई नाय पूछती है तुमसे, जाने की नाय। अबे भी नौखवा तोहार बेटौना आए रहा कटोरा लेके, कहत रहा बड़की अम्मा का बनाए है, दई दिए थोड़ी के खाई ली। हाँ, तब कहती है, वैसे नाय पूछती है। मांगे आए रहा। हे लखा जीजी, हमका ऐसा वैसा ना समझे, जानी कि नाय। हम 4 बजे उठ के सब्जी और पूरी बना दी थी अपने ढकेलुआ की ताई। बना के खवाई दी थी, ओका टिफिनिया पैक कर दी थी, लेके चला जाती स्कूले। अरे, अब तो मुँहे देखात बाय, केतना बनावत हूँ अपने ढकेलुआ की ताई। कहियो बनाए के देखावा त, हमहू देखी कैसे बनावत ही। अच्छा, कौने खुशी में तोका बनाए के देखाई? तू हमका बनाए बनाए देखावत हो का? का का बनावत हो, का का नाय? अरे आगी लागे जाए, तोरे मुँहे लागे बेकार बाय, तोहरे मुँहे लागे कौनो फायदा नाय ना। हाँ बहिनी, जवन कहा बाय, दूसरे के पंडित अकिल बतावे, दकाव दकाव। हाँ? इनसे बात करते जान ले, अपने मुँह पिरवावत है, अपने टाइम वेस्ट करती है। चली बहिनी, कौनो काम धाम कैली, ना तो नहीं पाछे हम बाझी रह जाब। बड़ी आई, इनका चली हम बनाई के देखाई, काव काव बनाई, काव काव नाय। कि तो चली इनके हाथ पकड़ के लेके अपने घरे में देखाई उहे माटी के चूल्हा। कि लिया हमरे इहे माटी के चूल्हा बा, ये फोर फोर खा, और हमरे कुछ अन्न दाना नाय ना खाए की ताई। हाँ बहिनी, आज 5 दिन होई गवा, अन्न दाना बाई नाय हमरे कुछ खाए की ताई। चली इनका पूरी पुलाव बनाई के देखाई। अपना तो अलगे होई गइन, गैस चूल्हा ले ली, राशन पानी ले ली, अकेले कुल। अपना नीक नीक बनावे खाए, अपने गदहर खवावे। चली है हमका चौबाला पढ़ावे। जैसे अलगानी, जैसे कुल सामानवा बाटी, वैसे हमहू के राशन पानी दे दिए होती। अपना तो अलगे होई गइन, कुल बटुअर बटुअर धई ली अकेले, हमका कुछ नहीं दीन। अपना नीक नीक बनावे, पूरी पुलाव गांठे। चली बहिनी, हम अपन कुछ काम बूत करी, नहीं तो झाँका झूकी कौनो फायदा नहीं ना। बहिनी, एक दाईं चाउमीन बनाई दे रहन, हमारे गदहरे खाए लिहिन, खाए पी के गइन स्कूले। अब चलत है आलू पराठा बनाई लेबे और खूब चटपटा तहरी बनाई लेबे। हाँ बहिनी, हाली हाली बनाई ली, नहीं तब हमरे कलुआ के पापा के जाए के बा काम में पाए। हाँ, नहीं तब आ जाइए तो कहीं हमरे भाई खाना नहीं बना पाए। बन बन में राम भटकते हैं, मेरी सिया गई तो कहाँ गई? हो बन बन में राम भटकते हैं, मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरी सिया गई तो कहाँ गई? हो मेरी सिया गई तो कहाँ गई? मेरी सिया गई। कि अबहीं बहरा से त झांकत रहे है, लखा लुखी करत रहे, और फिर तू घर में हली गए। यका अपने कलुआ कहित कि दरवाजा बंद रखे रहे, मुला वैसे चला जात खोल के। चाहे केतना समझाए दी अपने कलुआ का, मुला समझे खाइए ना। कही थी एकर नकिया बहुत ज्यादा फैली बा तोरे चाची के। जब कुछ बनावे लागी तब इनका महकी जात है, ललचिया के चली आवत हिन हमरे घर हिन मा। हाँ? अब वो तो करता भाई ना कि बना के खाई ले। हमरे भरोसा बैठी रहत हिन कि बड़की जीजी कुछ बनावे त जाई न पाई। अरे जीजी, वहाँ एक ठो टमाटर लिए हैं, टमाटर। टमाटर मांगा आए हैं ललका, जाना ही हम दान लुटावत है टमाटर के। जाती ना गौवा भर में डुग्गी पीट दिया, सब जने आवे हमरे घर टमाटर ले जाए। हाँ? हम तो टमाटर के बटनी बटती है। अरे नाही जीजी, बांटत नहीं है उहे, इतना ढेर के टमाटर धरे है, एक ठो दे दिए तू। टमाटर दे दी, बड़ी आई टमाटर खाए वाली की। अरे जीजी, मोर जीजी, एक्कै ठो दे दिया टमाटरवा, इतना ढेर के धरे है। अरे जीजी, एक्कै टमाटर दे देबो, तोहार खत्म हो जाए कुल का? हाँ, हमार खत्म हो जाए टमाटरवा। तू एक ठो बात करती है, हम तो का आधा ना दी। अरे दे दिया जीजी, दे दिया, एक्कै ठो दे दिया, वतना ढेर कुल ले पाए। अरे दे दिया जीजी, तोहार घटी ना जाए, कहियो हमहू तोहरे कामे आई जाबे। अही रे हमारी मैया, जा जीजी, देखत यहाँ बहिनी, दिए के मारा बड़की जीजी टमटरवा सोझाई डाई दिन खड़ा है। हाँ? ये बहिनी, वतना कटोरवा में टमटरवा भर के धरे हैं, इतनी लालचाई है इन बापा का मारे जी, वैसे खड़ा ही टमटरवा डाई दिहिन। हाँ? अरे जीजी, वही कटोरवा में से एक ठो दे दिया तू टमटरवा, एक टमाटर दे तोहार घटी ना जाए हो जीजी, दे दिया। नाही, एक्को टमाटर न दिया भाई, हमरे इतना फालतू नाई न जानी कि नाई। टमटरवा फ्री में नाई मिलत, खरीद के लाई थी, हमें पैसा लागत है। हाँ, कहूँ सतिये में नाई मिल जात है। अबहीं पाँचों दिन नाई भवा अलगा बिलगे भए, आइ गई न मांगे की ताई। कोहो ललका, जब तोका मांगी न मांगे के खाए का रहा है, त का करे अलगे भई हो? हे ललका, का हरिया झांका दिया है? अरे जीजी, उ हरियर की धनिया देखत रहन, हरियर की धनिया। धनिया देखत है, का करबो धनिया? अरे जीजी, भात बनाए रहन ना, भात। हाँ, तो हरियर धनिया के चटनी पिसवैया रहन, यही तान धनिया मांगे आए रहे हम। अच्छा, रह जा 2 मिनट, रह जा, देवावत ही मुला झांका झूकी ना करे का, हम बताई दे रही। हाँ, तोका देख के हमार देहिन जरत है और कुछ ना है। हाँ जीजी, दुई पेड़ धनिया देवाई दिया, जाए तिनची चटनी वटनी पीस के खाई ली। अरे ए बहिनी फूलमतिया, दुई पेड़ हरियर धनिया ले आ तो बहिनी, दे दे अपने चाची, जाती है चटनी बूके। हाँ, इनका जानी कहाँ गए। हाँ, पुलाव। हाँ? अरे मम्मी, चाची कुल पुलावा जुठार दीन। का रे ललकी, त पगला लगला इतना आ गए है। अरे जीजी, हम तो चेक करत रहन, कौने चौरा के पुलौआ बना बा, महीन का चौरा है कि कोटा पर का चाउर है? तोहरे की नाई कोटा पर का चाउर नाई हमरे सब खाई, जाने की नाई। बासमती चाउर के पुलाव बनाए ही, बासमती चाउर के। हाँ? अरे बड़की जीजी, उ कोटवा पर के चौरा की नाई लागत रहा ना, त हम कहन लावा देखी कैसे बाय। धनिया त बड़ी ताजी लागत बा, बढ़िया हरियर हरियर पाती। यका चटनिया त बड़ा नीक लागे। जा दायो, जैसे लागत बा कौनो चीज आँखिन नाई देखे हैं, जवन मेर देखत ही है। अरे ए फूलमतिया बहिनी, वो जवन अटवा सान के रखे है, आलू एक पराठवा बनावे की ताई। बहिनी, वहाँ अटवा तिनची ढाकी के रखी देता। अरे जीजी, आजो बनाबू आलू एक पराठवा, अबहीं कलिहे तो बनाए रही हूँ। हाँ? हमरे घरे के मनई चाहे पता चले चाहे नाय, मुला तुमका तो जरूर पता चली जात है, हमरे घरे काव बनत बाय काव नाय। हे जीजी, हमहू के दो पराठा खवाए दी वाली ये वाला। हाँ, तोहरे मारे लाला परा बाय ना, अब्बे बनाई दे दिए तो खाई ली हो। कहा था, अब कल निखर जाए हमरे घरे से। धनिया पाई गया है ना, अब जा चटनी वटनी पीस के खा। अरे हाँ जीजी, जाती हो, देखा तो हाथ जर जात बाबा हुआ पछवा। अरे बहिनी, अब्बे तो हमार तो हरिये जरी जात। बस बहिनी बस, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ? हाँ बहिनी, जब मौका मिले तब चौका मार दे चाहिए हमरी की नाय। हाँ जा, अब पाए गया है धनिया ना, जा, कम से कम तुमसे पिंड छूटे हमार। अरे जीजी, जात है, जाती है। लिया बहिनी, तहारी बन गवा। अब लावा आलू के पराठा बनैली हाली हाली। अरे ई त लाके बड़ी जल्दी भागी गए भर्रा से, एकदम डर्रा भई बा का? अरे बहिनी, ले जाए दिया धनिया पानी, अपन चटनी भात खाए बनाए बनाए। लावा बहिनी, हाली हाली बनाई ले चार पराठा गरम गरम। अरे मोरी मैया, ई तेलवा का डिब्बा कहाँ गया भाई गा दादा? हाय ऊपर में ना देखा तो बाबा, पापा हमारे जी कहाँ उड़ गया हमार तेलवा का डिब्बा? हाँ? अया बहिनी, यही तो रहा डिब्बा, कहाँ उड़ गया तना हाली? बहिनी, 5 लीटर वाला डब्बा रहा, सोई तो हुए ना कि देखाबे ना करे। हे बहिनी, का जानी लड़की चट्टनिया तना उठा लेके हमार तेलवा का डिब्बा। हाँ बहिनी, हे बात ही नहीं है, लड़की चोराए के लेके गए हुए हमार तेल। अरे ए फुलमतिया, फुलमतिया रे। का मम्मी, का है? का रे फुलमतिया बहिनी, तोर चाची गई नहीं अपने घरा मा की, का का लेके गई नहीं देखे है? तेल के डिब्बा तो ना ले गए रही? हाँ मम्मी, तेलवा के डिब्बा ले तो रही चाची, ललका वाला डिब्बा रहा ना? हाँ, हाँ, ललका डिब्बा रहा। तब नहीं चाची तो ले गई नहीं ललका डिब्बा मम्मी। हाँ, तो तू बोली ना पाए हो तेलवा का करे ले जाती है चाची? अरे तो मम्मी, हम जाने कि तू अपने दे है तेलवा ले जाए की ताए। जा बहिनी, बहिनी, हम का करे दिया बा तेलवा के डिब्बा? ऐसे तोरे घरे मा से केहू कुछ उठा ले जाए, तू बोलबे ना करबू? दौड़ जा, तेल मांग के लेके आओ। ना तो ऐसे ऐसे पराखी डाइन कुल सामान में ढोई ले जाए तोहरे घरे मा से। जा हाली से मांग के लेके आओ, दौड़। जात है मम्मी, जात है। उतली लेके आओ मांग के बहिनी। ललकी के ऊपर तो हमार तइहे बरत है। इहे मन कहत बहिनी कि बेलना में लेके कूचे। हाँ? अब बतावा बहिनी, ऐसे केहू घरे मा से तेल वेल उठाए ले जावा जात है? ये बहिनी, जमाना बहुत खराब चलता बा यही सही। हाँ बहिनी, बहुत बच के रहे का बा यही सही अपने सबका। हे मम्मी, चाची तेलवा दिहिन नहीं? तेलवा नहीं दिहिस? नहीं मम्मी, बहुत मांगेन हम, कहेन अब हमार मम्मी मरबा करिए दू चार झापड़, बोले तब्बा नहीं दिहिन चाची। वनका ई मजाली रह जाए, अब हम बताए कि इनका झोटा मोटा कुल उखाड़ लिए बाय। अबहीं हमें का समझे हैं, हम वही मोटका, हाँ, कि उसका मनाए है हम। ऐसे दिन दहाड़े हमरे घरे मा से कोनो न कोनो सामान निकाल ले जइहैं। मने मन के दीदम डरी नाई न रह जाए, आज हम इनके सगरा मजा निकाल लिया थी। हाँ, ये बहुत दिन से पार किए हैं। हम तो कही तो बहिनी बोले के ना परे, बोले के ना परे। बोले इनके सब बोलवाए बिना रही है ना। जब तक दो तीन चप्पल पाए न रही है ना, तब तक मानी है ना। तो रह जाए बहिनी, आज हम इनके सगरा कसर निकाल लिए बाय। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमारे चैनल पर नया हुई है ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।